वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। झिंगन, झिंगन, ए झिंगन। का चाचा? ए भैया, हमरे रिश्तेदारी हमार समधी मरिया हैं, तनी हमरे सथवा चल चलते। देखा थे कितना घाम बा, हम सथवा न जा पाई, तू जा। अरे सारे मरिया हैं, अब घाम छाँ देखबे भैया, अब लइया फूक दइया, मटियो से न भेंट होई, हमरे संगा चल चल, कम से कम माटी से तो भेंट होइ जाई। चला हमर बा। को चाचा, गड़िया कहाँ बा? गाड़ी कहाँ रे भैया, पैदले आए है। जब तोहें पैदले जाए को त अकेले काहे जाते? हम सोचे तोहरे गाड़ी चलावे नहीं आवत होई, गड़िया लेके आवे, चल थई। नाहीं भैया, चल हमरे संगा रहबे, ठीक रही रे। पैक मर्दवा, नहीं तो अपन अकेले जा, हम न जा पाई। ए भैया झिंगन, चल चल यार। इतना घमवा में का हमें भूजत है, अपने भुजाबे करबे। सरऊ प्रधानमंत्री देखत है, कहत हन पेट्रोल के बचत करा, गाड़ी चलबे त पेट्रोल ना जरी। पैक मर्दवा, चला। कहो दरोगा साहब, ई दुपहरिया में तो चेकिंग लगाए हैं, एको गाड़ी केहरो सौतो हईन। हाँ यार, हमहू देखत ही काहे एको गड़िया ना आवत हईन। न्यूज व्यूज देखे ला कि ना तू? का भयल? अरे देखत है, प्रधानमंत्री जी एक दिन आह्वान करेन है, तेल के बचत करत जा, एक गाड़ी तीन जनी चलत जा, काफिला लेके मत चलत जा, दुई गाड़ी चला, एक गाड़ी चला। देखत है नेता, मंत्री, विधायक, सांसद केहू टेम्पू जात हो, केहू साइकिल से जात हो, केहू बैटरी वाला रिक्शा से जात हो, केहू गाड़ी चलत बा। हाँ यार, तू सही कहत है बात। हउआ दुई मनई पैदले आवत हैं। तो पैदल आवत हैं, तो लोग का करबे? अरे यार, घरे चल के चेक करब गड़िया। अच्छा, अच्छा। ए चाचा, कहाँ पैदले भागल जात है यार? अरे साहब, एक ठे मइयत पड़ गई बा रिश्तेदारी में, उहीं जात है। गाड़ी ना बाटे? नहीं, गाड़ी थइया हमरे। गाड़ी बाटे? हाँ। चालान कटवा ला। का करे चालान कटवा ली जब गड़िया लाइने ना है? काहे गड़िया ना लेके आया है? का करे गाड़ी लाई साहब, देखत है प्रधानमंत्री कहत हैं जौन है कि तेल बहुत महंग और तेल मत खर्चा करा, और पैसा कौड़ी इतना कहाँ बा महंगाई में जौन तेल भराई? कब के गाड़ी लेहे बाटे? गाड़ी तो हमरे बहुत पहले से साहब, हमरे बियाहवे मिली रहा है। तोहरे बियाहे मिलल रहा है? हाँ। ओकर कागज बाटे? कागज तो साहब ओकर फेल हो चुका है। तब तो चालान कटी ओकर पक्का। ए साहब, कहाँ गड़िया लेके आए चालान कटी? ओकर हम जिम्मेदार ना आई, होमगार्ड इनका चालान काटा। अगर चाचा चालान से बचे को 500 रुपया लावा, जा, जा। ठीक हो साहब। जा निकल ला, निकल ला, जा। अरे साहब, तू तो जाने ला पैसा कमाए पैदलो वाले से। तब का मर्दवा? तब का और जनी आवत ना।